दुलहिन, सोई के उठ गयो? हाँ। कई बजे तक सोवत हऊ? 8 बज गए बे। हैं? अरे, सोवत है इतनी टाइम। 8 बजे तक तू सोवत हो? हाँ। चला ठीक, भले सोए रहू है, तो काम धंधा कुछ किहू जिन तू। ठीक बा। हाँ, वही बड़की के संगे लपटियान रे, वही से कराऊ कुली। हाँ। हाँ, तू जानत हू, कमागी के मेहरारू हू। हाँ। वो यहीं उनकर घरे बा, उनकर तो कमात नाहीं है। हाँ। तो खाली यहर वहर वही मेहर वहर केहे रहू, वही फुसलियाए रहू ओका। करे कुल उ है। और नहीं हमहू, तो। हमहू आओ, हमहू वही के डांटब कराऊ वही से। हाँ। तोहका ना कुछ कहबे, यहर वहर कुछ कही, तो तू बिगड़ू जिन हमका। ठीक बा। हाँ, वही के यहाँ अपन दीदी, दीदी के फुसलियाए रहू। जानू? ठीक बा। हाँ, आज कचौड़ी बनवाई के बे। अबे ना बने, हमका नाहीं आवत अबे, कुछ उन्हीं दीदी से बनवाई दे। बनवाई दे? हाँ। बनवाई दे, तब तो ठीक ही बाटे। हाँ। तब उनका खात रहा थिन। हाँ, वो ना। हाँ, तो बनवाई दे कचौड़ी ये, जौने हमका टाइम पे खाना मिल जाए, नाश्ता पे हमका कचौड़ी चाहे। हाँ, तुका पसंद बा ना? हाँ। अउ जल्दी जल्दी रे, वही माई, तू बैठ जाओ चूल्हा के लगे, लकड़ी उकड़ी तोड़ तोड़ी इसे धरावत रहो, तब वही अपन बारी ही छन छनाई के। कहो हे। हाँ। मम्मी। जानू, का? अब इस रतिये भर बतलानो 12 बजे तक, हाँ। ना अघानो, ना नोखे तोहरे पतोह छोट आई बाटे। अरे रानी, लहुरी बहुरी पतोह आई का, तू जर जात हू? तोहरे ये सुनाई शर्म लागत, अब तू परपंचे के में कहो, अबे रतिये बैठी रहू, उहे दिने रतिये नहीं लगे रहबो। अरे तब का? का हुआ है तब का? हाँ? तार मुँह। जब होए तब परपंच, जब होए तब परपंच। आए, का आई तू कलकलानू जाई जात हू? आई यहीं हमरे साथे खाना पीना न बनवाई है। अरे ओकर हाथ गोड़ इतना, ओकर हाथ गोड़ इतना कोमल बाटे। दावा देख। इतना नरम हाथ गोड़ बाटे, खाना बनाए। तू के थवा दे तो बाटे? हम ना बनाब, हमहू ना बनब, बना ओकर मसेधू रुपये कमात बे। तो हमार मसेधू आज न बिहान त कमाबे करे। कजनी कहिए तोहर कमाए, जेठ बेड़िया हुए, आधी उम्र तोहर बीती जात बाटे, कजनी कहिए तोहर कमाए। आ, तो आधी उम्र बीते जात है, तेकर मतलब कबू कमाबे न करे, नौरियन कर कितना रुपये तोहका दे दिया है? ओकर 4000, 5000 महीने हमका देत बे। जाब अब ना, उठ के चलहिन बनवावे, तब हम जाबे। 5000 महीने ओकर देत बाटे, तू कई हजार देबे? चलो। ये समझाई। जा अपन काम कर, अदहन कचौड़ी देख, बनवा। अदहन देख, समय होई बाटे, हम कचौड़ी भचौड़ी न बनाब, चला खाना बनवा। ध्यान दे, हाँ, जा। लपटियार है, कैसे सिखवा तोहरे? जा, वहीं बैठी रहू, कुल कई के देही, अपन वहीं धीरे धीरे वहीं सिखत रहू तो हूँ। जब ओकर ना आवे तो का करे? तो ना हमरा ना आवत रहा शुरू, तो हम कैसे सिखाऊ है? तोहका सिखे ही देहे, त का करब हम सबको बैठ सिखे? तू हमें सिखाऊ, हम इनका सिखाऊ? अरे, तो एक बैग ऐसे सिखे देबू, हाँ, धीरे धीरे सीखे, हम बतावा करब वही में। जानू? आवा। का बताई? चलो, दुनो जन लेपटी एक बनवत जा। खाली से मारे बाटे क्या? धीरे धीरे एकदम रेंगत हुआ। बतावा, कहो फुअरा। हे दीदी, हमरे ए फुअरा, शांत रहा, बोला जिन। ई के रखे बाटे ये? हमका का पता? शरम ना आए लागत, ये सहा से तो ना कटवाई दिन रात। ये कपड़ा लत्ता बतावा, एक भैंसी को ओढ़ाए जात है, तो ये लिया उठाई दे है। तू ना भैंसा हो। जबान लड़ाऊ। तू जबान लड़ाता हो। जा अपन अकेले बनो, हम बनाओ। चूल्हा जलावा, ठीक बा? हे दीदी, हमरे नाई आ चूल्हा जलावे के। तब हम कैसे ला, हम रच के, अब उ निकाल देत ही है, इससे गैस वैसे देखत हो, गैस खत्म हो गया, बहुत महंग बात है, ठीक बा? हाँ। हमहू तो ना बनवत रहे है, अब का करी, जवन बाहर खाल सास मिल गई बाटे, अब बनवाइन परत है। ठीक बा? हाँ, तब? जा सरसौटा लेके आवा त। अम्मा। हाँ? ए अम्मा, जा सरसौटा दे दे तू। अरे, अब तो ओकर सभे सरसौटा कुल ले, देबै क्या? हम यहाँ आवत रहे, तोरा ले खाना आ गई। तोहरे ये शर्म ना आइला, 1 घंटा भेज दू, आज हमसे लड़ी है, अब तक खाना बन गया होते 1 घंटा में। बैठ दोनों जन लड़ाई के, यहाँ गाँव हमका खाना दे, हम ना कुछ जानी थी। सरसौटा फरसौटा ना लेके आवत चलते है। वही दाल चावल ना दे, वही ठूस। ये दाल चावल ना दे, हमका कचौड़ी चाहे। किस कचौड़ी? कचौड़ी हम बनवे कहे रहे हैं। हम यो ना बता रहे, ठीक बा? बताओ चाहे ना बताओ, साझे तोसे कहत रहे, का है, कचौड़ी बनाई। कहीं आवा? का? मम्मी कह रहे कचौड़ी बनवे के। के? मम्मी कचौड़ी बनवे कह रही? हाँ तब? तो किस बताऊ ना? बताए तो ना। इनसे बताऊ नहीं? बताए। अरे तो सुनिन ना, जानबूझ के करता है ये। ना। मतलब तू दुनू जनी एक होके हमें नरक करबू जिंदगी। हमका खाना, हम कुछ ना जाने, हम खाना चाहिए। जा, जा। हम ना यार, जब ना बताए, काहे बनवाए? तब हला है में। जा, हमका खाना। जल्दी करा। दुनू जनी यहीं बैठ बैठ, ये ओकरे दांजर ऐसे मुँह पटी, ऐसे तू परी ब्याटू। तो एक टाइम ये बनाओ, एक टाइम हम बनाओ। हाँ, तब तो हर टाइम बा। तो हमार टाइम ना आए ना। आए। आई हुआ तो ये अब बनवा, अब हम बाहरे काम करबे, अंदर करे। नहीं, बनवा लिया है। खाना बनाई कितना जल्दी से, हमरे भूख लाग गया है। जा, सब हटा, हम दुनू जनी बनाउब साथे, जा। बनवा। तो तू जा बहरवा ना, यहीं खड़ी होके लखबू, कुकुरी में बस वही ललचियाबू का मोबाइल आई। और का? बनवा अब जल्दी से। एक हौदा पेट ले जाओ, आज खड़ी होके भगोना लेके। इहे देखत से जरत रहबू, हाँ। हमका हरदम जरत रही, तो हम नहीं जरती। जब देखत है, बार, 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 बार काट रही हूँ। हाँ, वो तो तू ना जर, तू जानत है, तू उनकर एकदम तू जरथू। प्यारी पतोह हो। ए, करता हो। हराम। लेके आवत है, चला बनवा। हाँ, चला, गजरा के हलुआ बनाई दू। गजरा के हलुआ बनाई दे चुपचाप। जिंदगी नरक होगी बाटे इनकर। चलो ए दीदी, इनका ठुसवाई। दीदी, पहले गजरे के हलुआ बनाई दू। आवा बनवा, ठीक बा, साथे साथे करवावा तब आटा हाँ, साना। करवाऊ हम। तब आवा। हाँ, तो अब लोग का घिसनवा ले आवा। का घिसनवा ले आई? पकड़ा। गाजर के घिसनवा। अरे चल, उधर, उधर, उधर। हो, घिसनवा ले आवा गजरे के। पहले आटा साना, कचौड़ी बनवा। हम तो बनवा जात है। वो ऐसे तू बैठी रहा, वो अपन कुका चीज दे ही। वो बैठी रही, उनका तो हाथ टूटा, अब का ना बने पे ही। हथवा ना टूटा बाटे, इतना कोमल ओकर हाथ गोड़ बाटे, इतना नरम। और वही खत्म, झाव, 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 झाव करा करता। तो हम भैंस है क्या? हम भैंस है, हमार भैंस के हाथ गोड़ है क्या? भैंस का ना क्या, तोका 18 साल आवत जात होई के। हमरे अबे तक लड़के बच्चा नाहीं जो 18 साल का। अब लड़के बच्चे भगवान तोका देख ही दे, ओका के जानत बाटे? तोरे मुँह में ना पैदा करत का करी हम? तोरे बेटवा में कमी, जाके अपने बेटवा में देखा, ठीक है? ए, तब का है? हाँ। हमरे बेटवा में नाहीं कमी बाटे, तोहरे में कमी बाटे। हमरे में कमी नाहीं, बूढ़ा हट बैठ वही रे, बैठ। कंडवा से मार दे, कैसे बैठी? ए, चल तू हर मार देबू, मार देबू, हर दम ही मारे गिरवती। हाँ, यहाँ कहाँ कहीं हम जिंदगी किस्मत फूट गए भाई, से दिन रात वही फुसैन पे लगी रहा थे। का करी? खाई ने? हाँ, तो चली जा, कहाँ तक कंडा से मार दे, गोस्सा जी लगवाऊ। हरदम उहे कंडा उठाए उठाए हमका मारत आऊ तूने, रह जे बताए तो कहन। हे माई। जल्दी जल्दी बनवा। चला छाना, आग जलावत ही, ठीक बा? तू जलावा, तू बड़ी हो, हमके नाहीं आवत। तोरे बस भराई में आवत है। उ आटा साने से। उनकरे सिर्फ भराई में आवत है, 1 कुंटल लिपस्टिक लगाए, मेकअप कइ के वही बस चारों ओरी डोलाइन के इनकरे आवत है और कुछ ना। अब लड़कियां यहीं। वो लड़कियां। अब और का, अब नहीं यहीं तो लड़के मानी जाई ही। तो हम 80 साल छीने आही। तू आधी बूढ़ी होइ गई हो। हमसे थोड़ी बूढ़ बाटू। हाँ, उ तो हम देखत हई है। जेकर चार चार ठे लड़के हो जाता ना, वो बुढ़ापा का एक लड़के बाटे नाहीं। लड़के तू जिंदगी में ना पैदा करबू तो का वो है दुल्हनी मानी जाबू, बुढ़ापा तरे जाबू अब। कहा तई हट चली जाबू, तू उठा लेब ना तब भी चली जाबू। कहाँ चली जाई है? वो तो नहीं जरा ना जाबे। हटे। जाब ना, बनवा जल्दी, हमरे भूख लाग गया। बनवा ना, कह दे, चार चूल्हे चार सौ का दे देबे। अब अरे देवा, अब आ गई। बनाई देते ही शुक्र मनावा कि सीधी साधी पाई गई हो और कुछ ना। अरे बड़ी सीधी यहू की। आटवा साने है रे? हाँ। चल, बनवा जा तब। जा। जल्दी चला। जा, भर ले। हरदम ये जा, जा, का जनी कहाँ जाई बैठी। आधा घंटा बाद आओ तो भरो। अबे आधा घंटा बाद आओ, जल्दी क्या, हमारे भूख लाग गया। अरे लो, कुछ रास्ता में खड़ी हैं, गिरी जात है। चाहिए तब से बनाई दिए, दे ये घूंट। तोरे ये शर्म ना लगा, ते ही चाय पीबू, कचौड़ी खाबू। और का, चाय कचौड़ी खाई जात है। जा, वही अपने वही बाहर खा लिस कहा, कहा। ओसे का कही, तोहसे का हबे, तू पुरवानी हो। तई बनो चाय से रे, उनका कचौड़ी बनवाई हो, जल्दी क्या रही। बतावा, हाँ? जिंदगी सिड़िया ये इतना छानत छानत कौरत भूजत, बतावा, एक खाई ले, मैंने कहा था नहीं तो भैंसी खा ले तू। बोलू तो जी, नहीं तो देख ठूक देबै। भाई आ जा, देखू ले। तो आ देख रही है। त खाना हमका। खाना दे। का मुँह में मारे है रे? अरे तो गुंगवन ने कुहू करत नहीं। कुछ भरे हो का? खात बाई। कहाँ, अरे, कहाँ भरे ही? अरे मोरी बहिनी, हमका नाई देत गई, जुठार दी। पहले मैं खाना दे, जल्दी से। ये तोरे सर, हम बनाए ही ना, देवराना देवरानी नहीं रहा। अरे तो तू बनाए हो, दे, जल्दी चला। जितना आटे बाटे उतना दे जा। नहीं दे। चार सौ दे जा। तोका भी दूँ ना। और क्या कब दे बनाए हो? अपना बाहर मुँह का गबर गबर खावा करता है, यही बदे कहा बाटे। राम का रसोइया है सीता के। सुरती खात है। सुरती खा लिया गु? अरे, तू तो बहिनी गजब बाटू, घर लुटवावन हो। शरम ना लगता है, बैठ गयो सबेरवा। ए, चुप रह तू। हमरे भूख एतनी बेर से लाग बाटे, लखत है, अब बनवा, अब बनवा, जल्दी से। जवन सिखाए हुए इनका, आज तुम बगले बैठ के सारा के ठूस ला। और? और का? अरे हमारी माँ। ये तो एको कोने का नाई है। अरे हमारी बापई। जा, जा, तू ऐसे कर, ले जा, भर ले जा, ले जा, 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 भाई भगवान, जा, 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 भर ले जा। ये जा। अरे हमारी माँ। दावा देखाबू तू, छोटा छोटे के नहीं रहा। अरे हम कह दे, तू भैंसी में ले भागी जाता है। अरे हमारी माँ, कुल ही भी तुम चलते ही लागे, हम अलगाव मेहनत करी, हम खा, जा, जा, उठ, जा, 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 भागे, भागे इसे, जा, जा, भर ले जा। अरे हमारी माई रे, और परिवार ना आई रे, एक और परिवार ना आई है ना, इनकर भैंसे छोड़ ना आई भरत, ही भी तो हमार कुछ निक नेवर बनवे मन ना आई कहत है। बतावा, एक तसला हम बनवत बनवत जिंदगी सिड़ाई है, कुल उठाए के लई चली गई। इतना हम चलते अपने लड़के बच्चे के आरी बगल के कुल के खियाए देबे, कुत्तन के खियाए देब चले। आज हमरा लड़के बच्चा भा होते तो उन्होंने खियाए के ना, तनका सा बने बने छुटवा के हमार जिंदगी सिड़ाई जात। हाँ, जौन पावा करा ना, जब ओकर लग रहा करा, लपालप जौन बनवे तू खा लेवा करा लेके। तू छोट जाऊ खा लेवा करा ना, वो बहुत चालाक बाटे। उससे ज्यादा हम चालाक हैं। अरे तोहार चालाकी न लागे, तोहका मार के डपट फरके कई दे, बड़ी डहपट बाटे खाए में, जानू। चला हम तो खाए भी है, अपने पेट में धई आवा, पावे न उ जहिए, चोराई के धरे रहबू, वो संझा खाइए। हाँ, रात खाई लिहू, और भाई मोरे फिर सबेरे उठू, चाय बनाई लिहू, वो चाय से खाई लिहू। हाँ। बहुत मस्त होत है चाय से बासी कचौड़ी। हमहू के धरे रहू, दुनू जन खाई लिए जाए। और नहीं। और जौने बनाए रहे झट झपट उठा लिया, वके उधर न समाऊ दे दिहू। चुप्पे से। हाँ, तो हम ले लेवा के हमहू के दे दिहू। चुरा के रख देवा का। और का, लखत रहू, लखता ही रहबू। घाक है। बहुत चापटर बा खाए में। अब तो हमार पेट नाई बा। नहीं, बनवा के जाए तो कलकलात है। आराम कर। मोबाइल देखा। हाँ, इहे तो करबई करत है। और तोहई से मार मार कराए, ऐसे फरके हटी रहा के हो। दीदी, दीदी करत रहू, खाली फुसलियाए रहू ओकर। जानू? हाँ, हाँ। सही कहू। हाँ। जिंदगी नरक होई बाटे। उनका छोट पतोह है तो दिने रतियो नहीं मनही। आजकल कौनो भैया बड़वारन के कुछ ठिकान नाहीं है। और जेकर मनसेधू कमाए, उहे खाए, उहे रहाए। हमार साथ कुछ माने इतना लग जाते, चुराए देबे, और का करबे? कुल उठाए के लेके चली जा। का कलकलात हू, का बरबरात हू हरदम? का हम बरबरात ही? कहाँ खानवा ले जाता हू कुल? हाँ, चले जाओ, दिमाग मत खराब करो। नहीं खाना। अरे हमारे वो देखा हो, लेके कांखे तक दाब ले यहीं जाता है, वहाँ धराई। क्यों खाए ना तो वह लेके चली जाता हूँ धराई। तब? वो कुल खावा करता हूँ, धरा करता हूँ, यही फिर केहू खा बन करे जुठार देता हूँ, अब सोचता हूँ कि इतना तो हमारा ही हिस्सा है ना, तू तो अपन उठा के लेके गऊ हो। अरे लेके गया तो हमसे होता नहीं, दुई जन रहे, इतना आधे तू अकेला ही। हैं? वो दुइये जनी भरे के रहा है। और कितने जनी भरे के आधा रहा? ज्यादा उठा कई जने और खाई ही। आधा लेके गई रही, आधा तोहरे लगे धर रहे, हम कहे आधा दुनू जनी खाई लेबे, ते आओ फिर एक ठोक ले लेबे। तो कहा ना उनका हरामजादी से बनवाऊ तू ना, अपन बनवाई ठूसा, हम ना देबे एका। अरे वही के चक्कर में तू हमेशा यहू देखत है एकदम वही चक्कर में झुरान जाता हूँ। मतलब वही लिपस्टिक लगाई डलहीन और कुछ ना। अगर का, अब इतना महंगी मेकअप के है बाटे, तो चला अब जोर से छोड़ा दे कुल काम कर धंधा काई के। तो मतलब हम काम खटाते तो हम मेकअप ना करे तो हमार कोनो बनता ही नहीं है। आ केहे तो हूँ हूँ। का हम कहे? अबर केतना करबू? भाई, जेकर जैसे उम्र समय रहत, वही हिसाब से करत है। बहुत ताना मारता वो काली चिड़िया ही है ना, एकदम जाके दो और का है? 8 साल का है, 10 साल का ही नहीं है। का है? तो हमने 80 बेर छीने नहीं। तो हो गए 25-30 साल का हो गई यही। तो तू तो कम से कम 60-70 साल खोई की ब्याटू। तो अब हमका तो तोहसे लेहुरी है, तो उनका भी जोगवाइन पर तो ना जोगाए रहे। तोहार इतना दे, काम तो हमार जोगाए हो, तो आज जोगाए हो तू ना, तो आज हम तोहू जोगाई। हम तोहका बहुत जोगाए रहे, तू जेठ बड़ी जोगाऊ? तोहका बहुत दिन जोगाए रहे। का जोगाऊ? अब तोहरे ना लड़की बच्चे होई तो बेकार माने तू सब दिन अब जोगाऊ हुई, अब वही चाहता हूँ जे छोटकी आई तब तोहई जोगाई। हाँ, तो चलिन जाओ बस। नाही जाब न, धरा। ले करवट जिन भैया। 2 बजे गया दोपहर के, सबेरे जुटी जुटी बनाई हम, खाबो तू। अब के खाए? देवरान जेठान हमेशा ठुसते रहबू। पहिले सब खाए लेत है, सास, नंद, देवरान, जेठान सब खाए लेत है, नंद तब पापा भी हम रखे, हट चली जा बस। रसोई में जे रहत ओकर पदे है। हाँ, तो ओकर रखे बुलावत है, जा पहिले रख, हमका क्यों नहीं बुलावत है? जा सुन, जा पहिले देख। हमका नहीं बुलावत के? नहीं, तोरे के है। भतारे बुलावत है। बतावा। इहे चाट कचौड़ी बची का, वो नंद पापा क हम देबे। केस रोज दिन सबेरवा साथ किचाही में बटई, का ये? तोहरा तुम्हें सुरीली आवाज निकरा था, शरम तो आवत ना है। का भर केस किचाही में बटई? सबेरे से माई के मैं जुटी 2 बजे जात, आज तो ठूस ले हो, त खनवा तो काहे खोत है? उठा के ले चली गई छोटकी पतोही के अपने ठुसवाई दी है। हाँ। शरम ना लागत। कचौड़ी कुल ले चली गई? इतना सीधा साधा भोला भाला बन के रहबा ना, ठेकान ना है। ए, तेमे का झगड़ा हरदम करे तो ठीक रहे? हाँ, या उठ के लहना खाए देना है तो पौबा ना। दे, जौन हो, दे, थोड़ के दे। कहाँ दे, जा, तोहर हिस्से नहीं बना बस। अरे, वहीं बता, बाँट उट खाए ले, झगड़ा ना करे, अच्छी चीज है। नहीं, बहुत, बस वैसे तू जितना चालाक है, कुल जानता है, वही छोटकी के माना तू हूँ। या, अब मुस्कियात है, छिनरा हो, लाज शरम नहीं लागत, वही छोटकी के चक्कर में ना मतलब कि जगह माना वही, वही के? हट के चलन जा, अब तो कभी तू खाना नहीं बनाएगी। जब दे, थोड़ खाए ले, दे। ई हमार कुल है अकेले, बस, बात खत्म। दे, थोड़ खाए ले। ये देखा, हौदा से मुँह अपने माइक नहीं बनाए ले, ठूस से भी दो। दा चार न कचौड़ी दे, सबेरवा दो ये कचौड़ी दे। सबेरवा से हमें सुनाइन गरियाइन, एक दाई आया, एक आखा पे माई पूछा है। तू ना पूछ रहे। उहे ताना मारा था, ना लड़के बच्चा होता है, या ना तोहरे में कभी जाके बतावा, ना जा, खाना पीना समझदारी नहीं बटाई ने। समझदारी नहीं उनकी बटाई। 8-10 साल हमका आवत होई, बनवत खियावत है, एक उधर तू जबान लड़ावत है हमसे, एक उधर पूछा कहाँ के समय चल। ना बोले के चाहे इतना। अच्छा, हाँ। मदारी से ना, बस मेहरारू से। हाँ, अब बस सनकबा मुराबा तो वही कुल फोरे पटके लगबा। तो झगड़ा ना कर दे तो ठीक रहे ना, झगड़ा तो कर जब का होए। दिन रात बा एक परात उठा के एक दिन ठूस ली है। जा खा, जाते तो खाई, तू काहे ना आई? हाँ ना ला, ये एक ले खा ले, बस इतना हम खा ये के पेट्रोल भर ये मान? ला, पछताओ, दिने रात ये इतना अब हम खावे, ये कुल हम खावे। ठीक बा? आई हे, देखा, मैं दो कचौड़ी दे के अपना आठ कचौड़ी ले हैं। अरे बाप रे। इतना हम अब इतना कम खाए लागे, कहाँ हम एक परात खात रहे, आज हम दो चाट खाए लागे, तोरे आँखी में अरे, तोरे बरम तो पकड़े बाटे। जा, ओ तो सास है नो, देवरान है, हमरे पीछे पड़ी है, तुम मन से ढू, शर्म ना लागत, हमार पेट उलवत है। अरे बतावा, दो कचौड़ी हम, तू 8-10 कचौड़ी खात हो। हट के चलन जा, नहीं तो हम पर अरे हम जाते हैं, लेकिन इतना दिन खाओ जरा, पेट पिराए। ना दी ग्याड़ू ला, शर्म ना आए, बस उहे भरा दू चला है भाई। जा उहे माइक अपने, उहे माइक लगा रहता ना, उहे अपने भाई के लगे रहा, नहीं सक तू लागे, उ साड़ी लुगो मुही चपक रहा, शर्म ना आए, मेहरारू, मतलब पुरान होइए तब इनके मने ना भाव। चली, हम अपन पेट कैसे देखी, ना है ते हमारा एक मिले वाला ना आइने। फिर राज नरकैत बा। अरे रहरिये जिन तोरा हे दुलहिन, रहरिये जिन तोरा, का करे के? अरे एकर दाल हो, एकर निमोना बनाई जाए। कहाँ उ बाटइ? उ तो गए बाटे सोवई। तू काम धंधा करता, उ सोवई गई यहीं? अच्छा, तू काम जिन करत है, इतना सुखुआ तोहर हाथ गोड़ बतावा रे मोरी माई हो, झलका कुल पर जिए, तोहरे खड्डा पर जिए। तू बैठे त, चल चुम्मा, तू बैठे त हम जाई देखियो कहाँ बा, देखी ते। और हमको मारिन। मारी है, बोला रही ने? हाँ। अच्छा, तब तू कुछ काम धंधा जिन के बा त खाना बनिन के बाटे, कचौड़ी चौड़ी। हाँ। अब जात ही हम ओका देखी थे, देखी कहाँ बाटे, हरियर उपारे के बा, गोरू कोयर पानी करे के बाटे, कुल काम धंधा करे के बाटे। तू यहीं रहा त हम जाई देखी थे, यहीं रहा। ठीक बा। देखी थे का करत बे। ई हमार इनेरवा गेन, हमार इनेरवा मुड़े तारे धाई के तोहरे बड़ी नीक जोरान बे। छिछनी चढ़ गई मोरी माई। ये सोवत हो तोहरे छिछनी चढ़ी गई। तोहार स्वेटरवा कौनो मखमल है क्या? और का है? ये मुड़े तारे धरे किया है? हम तो तू सोवन पहाड़ कइ दे, अबे काम कइ के आए, अबे का काम कइ के आऊ है? 2 बजे तक खाना पीना बना उहे खाली खाना बन गए, उहे उतना काम तोहर से एक अपार बल होई गए। कब हरियर उपार जाए, कब गोरू कोयर पानी होए, घास भूसा कब होए, ई सोवे टाइम में आहे इतनी जून। हम चली कुल करी, तू सुबह सोवे। दिन रात हमसे खटवाए खटवाए का तोहका मिलत है, अब हम तोहार इज्जत करब ना, उठाए लेब सैंडल। और वो सैंडल छोड़ के तोहरे मुँहे हम थपथपाई देबै। हट के चली जाओ, जाओ ही जौन आए बाहर खलाओ, दिन रात यो नहीं लिपस्टिक लगाए लगाए डोलत है। ओसे भाई हम काम करवाओ। वो नहीं। जब ओसे काम करवाए के रहा, तू का करे के बाटू? तो के तब तू उनकर बियाह के हुआ? बियाह के है तो काम करे भी दे। देवरवा ना हमका बैठाई दे, तू नहीं। अरे तो हई सब बटोर के लेबू की? ना, एका बदे बड़ी चोखी है हो। बड़ी एका बदे चोखी है ना, देवरऊ लाई का, जेठौतऊ लाई का, हाँ, सब लाई तो कुल हम हन कह दे, तू जब वो सब कुछ करबे नहीं करही का। करही उन्हों समय याद करही, जब पुरान चिड़िया नहीं हुई, तोहरे की नहीं वो हुई, हमका तो करही। मैं बियाहवा खटावे ले आगू है। अरे तो तू जेठ बड़ी रही हुई तो तोहसे ना कराए तो कैसी कराए, हम मतलब करी थी। कुल विधु काम करे विधु जेठ बड़ी यही है और कुछ दे ले विधु छोटको तोहरे यही है। अरे, तू वही के ना हम कुछ देहे रहे हैं। काव देहे हो? जब उचित रहा तोहका देहे रहे, अब वो आएगी तब तोहका छोट तोहका देबे। एक चीज ना देख ना लेके, ऊपर से बोले के काम धंधा सबेरे से उठ के काव खाना पीना ना बने पाते। रच हमारा महू इंसान है क्या? अरे, इंसान हो, समय से सोवा। रच हम कुंभकर्ण की नहीं सोवत रहे, तोरे आँखी में तोरे केरका के नहीं गड़त रहा। घड़घड़ावत हो दुआरे ले सुनात बा, सब कहत है, कहो के तोरे सोवत है। हम कहे जाई देखी, उहे बड़की सोवत होए हरामजादी। और के ऐसन सोए? बाहर खाल बैतल मार। जाते ही अंदर सोए, मेरे लगे आओ जी। अंदर सोए नहीं, चली जा हरियर उपार के लेके आवा। की? साँझ भर पे गोरू कोई पानी क्या रहा? हम अहिन कुल करी, तोहरे ये शर्म ना आवे। और के करे? ओका बनी से आरब? ओका बनी से आरब काम करे भी? उनका तब भेज दे, नैहरे रहइया, तब हम अहिन करी कुल खटी रही। नैहरे भेज दे। हरदम नैहर रही ही, काम एक मारी। हम देखा, हम जाते बोल रहे हैं, भाई, हम कुछ ना ओलरे फोलरे के ना, नहीं, जा हरियर उपार के लेके आवा, हाँ, जात ही, हाँ, जा, झाड़ू उठा ले, जा, झाड़ू उठावा, चला, चला, झाड़ू उठावा, हरियर उपारा। तो खाना कहीं बनाई ले ही। खाना ते आज बनाबे ना, अब खाना का बने? अब तो बनी गए बे। हमारे पित्त घुमाई लेत, हम बासी खाना ना खाई, बनाई दे। अच्छा। और का, हमार शांति सब दिन तो बनाबे ना, उहे खाऊ एक बेला, चार बेला। नहीं। अरे ता। हरदम उहा पटियैती, हरदम हाय में सोई छोटकी पतोहू के धक्का से हमारे पारी देहात ही। हम ओकर लेके चली अरे बम्बई। मम्मी, बहुत अच्छा करू। ओकर भले बाहर खलवा के ना काम करवाऊ, भले ऐसे करू। मारे जवन ने। हाँ। ओको मजा आई है। हाँ। ठीक बाटे। अब उनका ऐसे हम खटवाओ, कौन एक फेर में बाटी। ऐसे तू खाली यार वार करत रहा तो ओका काहे ते काम जिन कियो तू। हाँ। करे दो नहीं कि अब गई बाटे हरियर उपारे, मार के पटकाए। हमका हाथे मारे रही है। हाँ, तब भाई तोहार हथवा लाल होई गए है। कहाँ हरियर उपारत देखू कतौ? कौनी हाँ, उधर गई बाटे। अच्छा, उधर गई है? खेतवा पर से बाउखिए। तो देखी हरियर उपारे बा, तू यही रहबू? नहीं। चलबू संगे? हाँ। चल देखी ते का कहत बाटे। नहीं भाई, साँझ होई जे हरियरवो न उपारे। तबे तो मजा लेब। तब भले, भले तू मजा लिहू है। चल तही देखी। चल। बात बताई। हाँ। ओकरे पेटिये में है पैसे कौड़ी धरे होए, कपड़ा लत्ता धरे होए। हाँ, बहुत धरे होए। तो गई बाटे हरियरे हो। सुन, हरियरे गई बाटे, ओकर ताला ताला खोल के है चोराई ले। बिहान चला, ओकर बदलापुर घुमाई ली आई। और 5 लाखा साड़ी खरीद दे। हमका फुलकी पानी दिला देबू? हाँ। मीठी वाली। हाँ। फुलकी पानी और जौन खाबू छोला समोसा, जलेबी, तो कुल जलेबी, छोला समोसा। कुल खरीद देबै। तोहका त खियौबै करब, तोहका त मानबै करब। खाली ओसे बताऊ जिन। और घूमे चलू, कह दू जात है दवाई के, घूमे के बहाना जिन किहू। हाँ। हाँ, बताऊ जिन कि घूमे जात है, दवाई बहाना कइ लिहू, जब कहे कहाँ जात है, तो कह दू जात है दवाई की। और पता ना पावे, ओकर तालो खोल के निकाल लेहू कुल। ठीक बा। पता ना पावे। ठीक बा। हाँ, वैसे जैसे बंद किए, वैसे कुल दाई बंद कर दे। नहीं, नहीं का। हाँ, चली देखी थे, चली देखी। आवा तो देखी क्या करत बाटे। चला देखी थे। हाँ, चल तू। बतलात होए। काउ बताई, हमार ये जिंदगी नरक होई है। मीठ मीठ नदी गाड़ू बतलाने हम बियाह कइले हैं। ई लिया के हमसे घात छोलवावत है। हमार मम्मी कबहू आज तक घात छोलवाई ना जाए दी। इतना कुल साफ सूफ के है, इतना कुल काम के है, तबो कोनो गंता नाहीं है। आजकल मन से का तो नहीं ने बरबरात है। कुछ तो ना, का हुआ, अभी हूँ पहुँच गए डाहे बिदु। हरियर हमका जाए देखी, हरियर ऊपर हो बुलेवाए आई। उठे है, कुल साफ करे लागे, देखत हूँ कुलिया, ई कुल हमका साफ कइ देई तबे ना खा। ई कुल कथा बदे साफ के हुए? यही हम बोब नेनुआ, लौकी, कोहड़ा, इहे कुल हमका बोए उठे। ये बोआए लौकी, कोहड़ा, नेनुआ? काहे के बोआए? मतलब तुहिन मलकिन होइ गई हरामजादिनिया? और नहीं का? छोला त छोला, नाहीं तब हमार मूड गरम होए ना, तो ई खुरपवा ले आए, ऐसे थाई मार देब गप्पा से। अरे, हरदम बहिनी, ये तो बड़ी दौगल भैया, ताई कतौ कंडा से मारी ही, कतौ खुरपा से मारी ही, कतौ पीढ़िया से मारी ही। हम देखत ही है, पहिले तो सही रहू। डंडा से मारी ही हमका। हम देखत है, पहिले सही रहू, इनका आवत देर ना रंग तोहार बदल गया। तब तो मार मार तोहका सीधे किहे रहे है, यहाँ पर खटत रहू, आवत देर ना मुँह तोहार एकदम रंग बदल गया। अरे बदले ना। गिरगिटन में कलर बदला था, उसका रंग नहीं लागत। तब कि नहीं जानता हूँ कि जैसे तब मारत रहू, अकेल रहे है, ना केहू आगे पाछे रहा। टेंशन तो वैसे ही अब उहो लपटी जाए, उ छोट है, उ हमका ज्यादा माने, हम ओका ज्यादा मानब। टेंशन जिन, चार ही दिन बाद हमहू अपने मनसेधू के लेके जाते कलकत्ता कमाए। अरे जातू काहे ने? तो हमसे तो पूछतउ बे। यही दिन रात, यही जब खटबू, जब तोहका चार लात मार के करवाए दिन रात ये कमाना। पूछतउ तोहका? हाँ, लई जाए। हम फोन कइके हरक नहीं देबै। उही माज खेलत है, जा कहीं फोन कर, कहीं जा। जात ही बे देखा है, जब कहब। ये घास छोले जिंदगी में कबो हम छोले ना है, आज केकर किरिए खाई, पहली दिन हम घास छोलत है ये। अरे केकर किरिए खाबे? तोहरे किरिए खाब हम। खा हमार किरिए, तोहका जौनपुर पसेरी भाई बिका। और का? हमार किरिए खाबू, हमार किरिए खाबू, अपन काहे खातू? तोहरे खाबई। अपन किरिए खा। तुही हम ज्यादा मानित है। हमका ज्यादा ना मान तू, हमका मरे भी दे तू किरिए खाबू। सोचत हूँ किरिए खात खात ऐसे मर जाए यही ये। तू जिन मर जा, हाव मर जा, तार छोटकी पतोहिए मर जाए। नहीं, हम ही मरी, तू सबे रहा। हमारे मारे ठीक है। मर जा तू ना। हट के चले जा, तोसे हम बात ना करते बाहर खलऊ। ए बाहर खलवा। अरे हमरी माई बाबा। यह दावा तू सिखवत हऊ। का हमका जाने यहू? देखू ही। अब ऐसे झोंटी ऊपर तोहका लतिया है। ये ऐसे तोहार ताकत जैसे का, हमके ज्यादा मानत है। देखा। यह जवन करावत हऊ ना, लहुरी पतोह हुआ है, बिटिये तसमान बे, तो हूँ करतब बनाए हो तू, सहूर बनाए हो तू, तो हूँ की ऐसे आते पे ले रही थी। सहूर सही में खराब है, खराब तो बटवे की है। दिन रात सबेरे सुत टक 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 चलत रही भाई, सहूर खराब बा, दिन रात काम रगड़त है, हमार सहूर भाई खराब बा, और दिने भर मेकअप कर डोलत है, चार लवंडा देखावत है ना, वही सहूर उनकर अच्छा भाई। का जाने कवन काम तू हरदम कमात हऊ, हम का नाहीं करत ही? या प्रूफ नाहीं ने, ये घास छुलवा दो सामने। देखा ताई, आज घासे चली आए, प्रूफ लेत ही। नहीं, शर्म नाहीं लागत है। अबे गोरुन कोयर पानी कुल करे के परा बाटे। अब आके गज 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 बतलात हऊ, अब तक चार बोझ हरियर उपारे हो तू। अंगुरियो कटे से बच के हट के चलिन जाऊ कहत ही घिया। आई, ये तोहरे सहू ना अंगुरी काट लेता हूँ। अरे देख, घास काटे। फुलवा तोड़ दे। ए बाहर खलऊ, तू हट के, तोसे बात नाहीं करते। कुल बोए ही है सूंघावा, चार ठो ही बारे में लटकाइल जा, घूम आवा लिपस्टिक लगाई के। लटकाई ले तू ना, हला। का करे जिन छू ओकर बार, ओकर बार जिन छू, जर जात बाटे बिना आगी छरी के। ये का करे, का यहाँ तो आ, यही हरियर आनाई। तो यही बाटे हरियर, ले जा उठाई के, जा। ये तना, ये हम ना लेके, ये का ना लेके जा भाई। तब? जब साइकिल के ऊपर तो लेके जा ना, अपन लेके जा भाई, वही दुआरो थूकी जाबू। वही सब बैठे हैं। दुअरवा हम थूकी ना जाबे। अबर के थूक जाए? सीधी बात, ऐसन करा, अब नंबर लगवाई दे। एक टाइम एक घास छोले, एक टाइम तू नंबर लगवा। तू कौने दोंगा से निसर के है, छोले रहू है? नाही, हम तो भी हवा छोलत है, करत चली आवत है। का? अब हम जीते ये कहा भाई, जीते भौजी रे, तू हमरे जियत बिन इतना बड़ा ताजन देता हूँ। गेन्हात रहा, कुल साफ के है, अब कुल बोए दे है, अब चबक भाटा, आलू चापू तू, चोखा बने तू ना चापबू? नाही, हम ना चापब, हम रहबे न करबै। मार दे हाथों को छटक जाए जहाँ तोरू तब। देखी, और हम मारब ना, जौन बोंगरा मारब, जाए गिरबू हुआँ, का बोल जाता है? ये बांसवा उठाए, पीट के फट, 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 फट कर। बहुत बड़बड़ाता हूँ जौन। वही अपने भाइन भौजी के लगे परी रहबू, जौन दिन डंडा उठाओ। का करे कि हम परी रहब? तू से भई अपन ठेकान हेरा, हमार सरबा से है। हराई तो दे तू, जहाँ भाटा अरे, हमरे में तो लगाए यहू। ये का तू अपन नैहर से ना लेके आई यहू। तोरा, जौन दिन तोरा अब वही दिन टिकरी पहुँचाओ, तो का लात तू का पहुँचाऊ? चला, हाँ। चला, ई सदहस ना लेके आई यहू, लिखा है कि हाँ कि सदहस लेके आई बाटू तू, बोले थके ही बाटू। एक बराबर, एक तसमान पर तो रखा। रखत रहे, तोहर करतब खराब होई गे। तू गज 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 खाली बोले लागू है। चलू दुनिया भरे कहाँ बहस करे लागू है। बहस मत करा, लड़ा जे। सोवत हऊ कुंभकर्ण की न्याय, घड़घड़ावत हऊ, नटाई दुआरे सुनात बा। और तो नाहीं कबो ऐसे सोवत रहू जा, है। चली जा, जा। ना जा भाई। ना जाबू? ना जा। हम वहीं चली जाते भाई। कहाँ जाबू? छोला घास, जल्दी चला, छोला। कहाँ छोली, इतना त हमरे ना आवत। हम जात, जा तू घरे के काम के हराबू, हम छोल के रखे रहब, घास ले जाओ, ठीक? ए बाहर खलाऊ। हम ना आउब घास आने। जा, चली जा, कहत ही। जा, अपन लेके आऊ। मैं गई हूँ घुमावे। हे, कितनी बेशर्मी औरत तू वहू है। तू सास नाहीं मार, वहू देखत हू यहरिया। या तोहार बा। चली ओका मनाई ले, रोवत ही वहीं बैठ के। अब हम खाना बनाई नहीं पाउब, छोटकी उन्हें बनाए। सजवा खानवो न भइ पाउब। आज खाना पीना न बन पाए, ओका मनाई चली कही सुनी। चला, देखा तही। के रोवत है रे? हैं? का भए? हैं? के रोवत है? आज चलिन जाओ नहीं दादा से खटवाए, खटवाए काम। कितना रोई हम, मार कुछ बीतत ना नहीं है। कितना रोबू? 5-6 किलो रोवा, अब कितना रोबू? अरे चुप रहा, चला घरे। हट, चलिन जाओ। चला, चला, उठा, चला। ये आए हो मक्खन लगावे? नहीं, चला, उठा। हम अब कतई नहीं उठब। अब खाना उना बनाओ, बंदा चला, खाना तो वही बनवे के पड़े, खाना बे उनो बनाए। कतई नहीं जाबे। काहे ना चलबू? चला, बस कर, रहा छोले क्या मैं देखो। अब हम छोला। नहीं, अरे, कुल अब हम से छोला। दिन काट में आवा, छोड़ा। अब हमें छोला ही दे। नहीं, अब रहा छोले। हम घास छोला बस। अब का छोलबू? साँझ होई, चला घरे। तब एक बराबर देखबू सब। भाई। चला, ठीक है। चला। ले चला, उठा के ले चला तब। चला, ले चलता ही, चला। चला। तो हई से बड़वार यहू भाई। हाँ। अब ये छोला तो हम लेके चली। हाँ, देखा। के बातल मराऊ, उठा, चला।